ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। जय गुरुदेव, जय वेद माता, गायत्री माता, जय सरस्वती माता, जय भोलेनाथ, जय सरकार, जय मालिक। आह्वयाम, स्थापयाम, ध्यायाम, पूजयाम, ततो नमस्कारं करोमि। जय गुरुदेव। साथियों, आज फिर छठे दिन हम गवई की पाती लेकर आपके सामने फिर हाजिर हैं। और आप जानते हैं कि हम गवई की पाती में गांव के मंच से आप सबकी बात उठाते हैं और आप सबका लाड़ प्यार मिल रहा है। और अब तक तमाम हमारे परिवार में साथी जो शामिल हो चुके हैं, हमारे चैनल को सब्सक्राइब कर चुके हैं, कर रहे हैं, धीरे धीरे कर रहे हैं। और जो लोग शामिल हो गए हैं, उनका सबका स्वागत करते हैं। और जो लोग अभी शामिल नहीं हुए हैं, उनसे भी निवेदन है कि वो भी हमारे वीडियो जो है 15 मिनट, 20 मिनट के होते हैं, ठीक होते हैं, लोग कहते हैं ठीक होते हैं, आप भी देख लें, अच्छा लगे तो हमारे चैनल को आप भी सब्सक्राइब कर लीजिए। और जो लोग सब्सक्राइब कर लिए हैं या जो लोग और अभी करेंगे, वो आप दोनों लोगों से निवेदन है कि अगर वीडियो देखिए और थोड़ा बहुत भी अच्छा लगे, ठीक लगे, लगे कि हमारा प्रयास सार्थक है, तो आप लाइक को जो है, लाइक वाला बटन जो होता है, अंगूठा वाला बटन, उसको जरूर दबा दीजिए। उससे एक हमारे वो मिलता है कि हाँ, क्या है। तो साथियों, हम इसी के साथ अपने हम सीधे एपिसोड पे आ रहे हैं और जय गुरु। संपादक भैया, राम राम। अरे, जगधर मिश्र प्रवास हुए, तुम्हारे पुरनके व्यवहारी जगधर मिश्र और घरेतिन की तरफ से आपके वहाँ रहे वाले जितने लोग हैं, उनका सबका हमें दोनों प्राणी की तरफ से राम राम, जय जय राम पहुँचे, जय हिंद पहुँचे, वंदे मातरम पहुँचे, दुआ सलाम पहुँचे, दुआ प्रणाम पहुँचे, पैलगी आशीर्वाद पहुँचे, हैं? और का नाम सत श्रीकार पहुँचे, जय हिंद पहुँचे। और घरेतिन की तरफ से जितनी औरतें हैं आपकी घरेतिन साथे, सबका जौन है सम्मान के साथे जौन है पाँव छुई पहुँचे, और जौन है वो भेंटकवार पहुँचे। और बताओ संपादक भैया, का हाल चाल है? परिक्रमा गए रहे कि नहीं गए रहे? हैं? गए रहे मैं, हाँ, हम सुना रहे कि कहूँ मुलाकात नहीं भई। हाँ, अरे हाँ, पचकोसी वाली परिक्रमा रही ना, 2 दिन, मतलब, हाँ, 2-3 दिन पहले रही। हाँ, हम तो वहाँ 14 कोसी वाले में बताओ नहीं रहे, घरेतिन चली गई रहे। हाँ, हम चले गए रहे वैसी, और हमारे इंतजारो नहीं कीन। हाँ, जनते हैं अब उन्हों कहिया भैया फैजाबादी आवे करें। हाँ भाई, अपन चली गई रहे, लौटी नहीं तो हम कहा बड़ा मुश्किल पड़ा, तो फोन वोन करवावा लड़कवन से, तो कहेन 5 कोसी वाली के लिए आप तब्बे अउबे, ना हुए तुमहू चले आओ लड़कवा ले लियो। हाँ, कहेन कब्बो तुम जिंदगी में परिक्रमा कर लियो। हम कहा नहीं तुम परिक्रमा करो भाई, हमार हिम्मत नहीं पड़ सकत। कहेन नहीं हिम्मत करो, जब गया भदरसा का आए हो इतनी दूर चल के, तो का हुआँ नहीं आ सकत हो? तो हम कहा, जाको हमहू आए थे भैया। हाँ, हाँ, तो का करी फिर गई हमहू हियाँ से, हाँ, हियाँ गाड़ी वाड़ी नहीं मिलत रही भैया, बड़ी दिक्कत रही। फिर हियाँ ठेला मिला ट्रक वाला, हाँ, फिर वही भैया, हाँ, वही से हुआँ पहुँची न होती ना, और उसके बाद हुआँ से फिर भैया गइन। हाँ, लड़कवा साथे रहा, लड़कवा साथे न होते जब हुआँ तक का पहुँच न पाई भैया। हाँ, लड़कवा गवा, तो फिर घरेतिन मिली, कहेन हम तब से तुम्हारे इंतजार कर रहे हैं, हम तुम्हारे इंतजार में यहाँ परिक्रमा नहीं उठावा है। हम कहा, का बताई, अब चले में देर होइ गवा। हाँ, गुस्साए उस्साने नहीं कि तुम काहे अकेले चली आए। हम कहा, अब यहाँ अकेले पहिए लड़का साथे है। हाँ, न मालूम का भला बुरा कहा है। हाँ, तीरथ बरत कहीं न वहाँ, हम कहा, बोले नहीं, हम कहा नहीं, ठीक है, चले थोड़ी देर होइ गई रहा है। कहेन जब देर होइ गई रहा है, तो कुछ अगर जौन है, तुमका पानी वानी कोई पी लियो, चाय पानी पी लियो, ओके बाद जो परिक्रमा उठाई। हम कहा, नहीं, पहले परिक्रमा होई, चाय पानी बाद में होई। हाँ, तीरथ गए मुड़ाए सिद्ध भैया। हाँ, हाँ, कहेन नहाइयो कैसे? हम कहा, जाओ, चलो भाई, हम नहावे वहावे ना, चलो, लेकिन सरजू जी मा मथुआन तो कह लिया भाई। हाँ, पानी वानी छिड़का, ओम पवित्रो पवित्रो वा सर्वा कुंडली छे अपना, हाँ, अपना कीना उना के बाद चल दीना भैया। हाँ, फिर लेकिन 5 कोसी परिक्रमा, हाँ, हमारे लिए बुढ़ापा के लिए भैया कठिन ही रही। हाँ, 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 तो लेकिन गई ही, हाँ, देखा भैया, बड़ी बढ़िया इंतजाम भई गवा है। अब जौन है, हाँ, जौन है आदमी के चले में कोई दिक्कत न होए, रोड बन गए है, हाँ, तो दुकानें लगी है पंचकोसी में, 14 कोसी भैया बड़ी कठिन है। हाँ भैया, ये काहे 14 कोसी? 14 कोसी हो जात है 18 कोसी भैया, और 5 कोसी हो जात है 10 कोसी। हाँ भैया, अब धीरे धीरे विस्तार हो रहा है, सब मार्ग बदल रहे हैं। हाँ, वो हो रहा है सब भैया, अब बढ़ते जा रहा है रास्ता। हाँ, लेकिन भैया भाई लोग जात हैं भैया, हाँ, जात हैं भैया। हमन दिन के जौन कूचर काचर हैं, वो नहीं जात हैं। हम देखे थे, हाँ, गाँव राँव भैया, चाहे मर्दे हुए, चाहे मेहरुए हुए, चाहे बूढ़ी हुए, चाहे जवान हुए, चाहे बिटिवे हुए, चाहे लड़कवा हुए, सब जौन है पैकरमा में जात हैं, 14 कोसी में जात हैं, पंचकोसी में जात हैं, बड़ी हिम्मत करत हैं भाई। हाँ, बड़ी हिम्मत करत हैं। अरे, जमाने में रहे तो हमहू गए हैं दो एक बार भैया, हाँ, हाँ। लेकिन अब भैया बड़ी हिम्मत नहीं पड़ रही भैया, हाँ। अब हिम्मत सब अतनी भीड़ हुआ था ना कि ठेल दिए कहा तो मुकौरे गिर पड़ो भैया, हाँ, हाँ, बड़ी भीड़ भाड़ हुआ था। अरे, कुछ जने तो हुआँ पैकरमा लगावत जात है, कुछ लोग तो अपने बाप के गया करे जात है भैया, हाँ, हाँ। एक बार गए रहा हमहू भैया, गए हुआँ, हमें लगे पाँच सली वाली टार्च रही, हमें साथे चार पाँच जने और रहे। हाँ, तो हम लोग जब बत्ती हुआँ, हाँ, वो जब रेलवे क्रॉसिंग, अब तो खैर सब बन गवा है, नहीं, रेलवे क्रॉसिंग के पास अक्सर भीड़ लाग जात रही। जब गेट ओट बंद हुए, वह धक्का मुक्की हुए, हाँ, औरतन कहिया, बच्चन का सब जौन है, हाँ, तो हम लोग बत्ती दिखाई, तो हाँ, तो जौन अब जब बत्ती दिखाई, तो जौन बूढ़ी बूढ़ी औरतें रहे, कहे भगवान बनाए रहे, देखो, यहू भैया हो रहा है, जो उंगलियां दिखावत हैं, और ये हैजा काटे धक्का मारत जात है, बूढ़ जवान को देखते ही नहीं है। हम कहा, तो भैया हो, जौन है पैकरमा हम गए नहीं भैया, लेकिन जौन है, देखो, कौनो काम करे तो श्रद्धा भक्ति के साथ करे, ना करे तो ना करे। हम तो यूं कही थे, हाँ, अगर करो तो ठीक ठाक करो, श्रद्धा भक्ति से करो, ना करो तो ना करो, क्योंकि अगर श्रद्धा भक्ति से ना करियो तो तुम्हारे का फायदा है भैया? हाँ, हाँ, हाँ। अरे लोग जात हैं भैया, सब पैकरमा होत है, हर साल पैकरमा होत है। हाँ, हम लोग तो भगवान राम के, हाँ, उनके हुआँ ना, जिला भले बदला हुआ है, लेकिन हम लोग उन्हीं के राज में हन भैया, अवध क्षेत्र में हियाँ हन हम लोग। हाँ, हाँ भैया, हमरे यहाँ सब लोग जात हैं मोटर गाड़ी एक्का से, मोटरसाइकिल से। हाँ, वो जौन है का नाम, वो हाथी वाले जौन है, वैसे सब गाँव वाले बुक कराए जात है, पैकरमा होत है लोग। हाँ, अरे अब की बार फिर, हाँ, पैकरमा उकरमा लगे बाद फिर सारे दर्शन फर्शन भए, हाँ, दर्शन कीना गवा। हाँ, हाँ, बजरंग बली की वहाँ के, हाँ, फिर दर्शन भए, प्रसाद चढ़ावा गवा, सुबह नहावा, नहाए के बाद, सुबह के बाद फिर, हाँ, देरो होत रही, हम घर थे, हम कहा, "भाई, चलो, हम, हाँ," और कहें कि ना हुआ तो भाई, हम, जौन हम अब जाए अपनी अम्मा से मिल आई जाए। अब हम कहा, "अब तक नहीं मिल लियो है, इतने दिन से हुआँ हो, कहें तो फिर देख ली जाए।" हाँ, हम कहा, "ऐसा करो, सुबह चलबे हो चलो, और न चलबे हो तो हमका दियो साफ जवाब।" हाँ, खैर, जब थोड़ा, हाँ, तो कहा, कहें, "चलो, चली।" हाँ, तो फिर आए सब लोग, हाँ, हियाँ आए। ए भैया, काल पंचायती में गए रहे, तो हुआँ बड़ी बात छिड़ी रही। वो कहाँ है 40-42 ठैया मजदूर जौन फंसे हैं, बतावत हैं। हाँ, बतावत आज 15 हो गवा है, 15-16 दिन हो गवा, 17 दिन हो गवा भैया। हाँ, बतावत हुआँ कहाँ उत्तराखंड में, वो कहाँ उत्तरकाशी में है, कहाँ है वही, हुआँ सब पहाड़ी एरिया है ना भैया। हाँ, वो तो आपन जौन है, ये उत्तराखंड जौन है भैया, हाँ, ये पूरा तो देवी देवतावन के देश है भैया। हाँ, वहाँ तुम्हें, मतलब, वो प्रदेश है, और हियाँ पहाड़े पहाड़ है भैया। हाँ, बता तुम्हें कहाँ एक हियाँ पहाड़ के बिच्चा में पाइपलाइन सुरंग बनत रही भैया डाले के लिए। हाँ, वह सुरंग की खुदाई के समय बतावत है, भूस्खलन भई गवा और मजदूर हुआँ फंस गए, बताओ भैया। 42 मजदूर हैं भैया। और सरकार जौन नहीं, सरकार जौन है बिल्कुल, जौन है बिल्कुल जुटी है। दुनिया भर के इंजीनियर आए गए हैं, दुनिया भर की मशीनें आ गई हैं, और वही 42 मजदूरन का जौन है रोजाना ऐसे व्यवस्था कर दीन गवा है, तो अब उनका खाना पानी, मोबाइल सब कुछ मिल रहा है, वे सब सुरक्षित हैं। लेकिन आज 15-16 दिन हो गवा है, उनका बाहर नहीं निकाला जा सकता। हाँ भैया, बहुत जोर लगा है भैया, अब हाँ निकाल लिया है, जहाँ हमका जहाँ पता है कि या तो हम जब आपके सामने हमार पाती जाई तब तक निकाल लिया है, और नहीं तो भाई जुटे तो हैं, जुटे हैं, सब बड़ी बड़ी मशीनें आई हैं। हाँ, हाँ, बतावत है कि वो, का नाम है, बहुत बड़े बड़े जौन है वो, मतलब सुंदर, मतलब अब ऊपर से की जा रहा है, असहस का पाइप पड़ी है और हियाँ मजदूर फंसे हैं भैया। अब इके ऊपर खोदा जा रहा है कि ऊपर से जो पहाड़ है, वहाँ छेद कइके वो मजदूरन का बाहर निकाला जाए भैया। अरे दुनिया के लोग लगे हैं, दुनिया के इंजीनियर आए हैं, दुनिया की मशीनें आए हैं, दुनिया के अधिकारी आए हैं, पूरे देश के आँखी लगी हैं। प्रधानमंत्री को, हाँ भैया, प्रधानमंत्री, मुख्यमंत्री, अरे सब हुआँ भैया, भैया बिल्कुल लगातार पूरी, हाँ, देश के पूरा जो तंत्र लगा है भैया। हाँ, जहाँ से जौन आवश्यकता पड़ रही है, वो सब वहाँ मशीनें आ रही हैं, आदमी आ रहे हैं, इंजीनियर आ रहे हैं। हाँ, जो उनके जानकार है भैया, अब पहाड़ के उमा छेद करब है, पहाड़ का मामला है भैया। बस अब सोच लियो कि यार बताओ, 16-17 दिन होइ गवा है, लेकिन कौनो भैया ओके वो नहीं होइ पावा है भैया। खैर भगवान भैया, हाँ, पंचायती में सब लोग बतावत रहे कि बड़ी मुश्किल है, वो जौन मजदूरन का जौन है, हाँ, जान फंसी है। अब अगर कहूँ जौन है, जौन सरकार अभियान चलाए है, कहूँ सफल ना भवा, तो दिक्कतें पड़ी। हम कहा, नहीं, ऐसा नहीं है, ये उत्तराखंड है, उत्तरकाशी है, हाँ, जौन है, ये जौन देवी देवतन के प्रदेश है, देवी देवताओं की जमीन है, हाँ, सब मजदूर हमार देखो तुम, भगवान भोलेनाथ चाहिए तो सकुशल वापस, हाँ, निकल जाइए, हम कहा परेशान ना हो। हाँ, जब दुनिया के सारी तकनीक लाग है भैया, हाँ, सरकार जुटी है, पैसा करो, ख्याल ही नहीं हो रहा है भैया, सिर्फ ख्याल हो रहा है कि कौनो तरह से वही मजदूरन के यहाँ भैया बाहर निकाल ली जाए। हाँ, बताओ, बड़ा हाहा मचा रहा, बड़ा हाहा मचा है। हाँ, हाँ, रेडियो में आवा है, बताओ जी, खपटावा में आ रहा है। हाँ, रोज के रोज, रोज के रोज हुआँ भैया लोग लगे हैं। हाँ, सब लोग जुटे हैं भैया, पहाड़ पर रास्ता बनाई जा रही है, मशीनें मेर मेर के पहुँचा दीन गई हैं भैया। हाँ, वो मशीनें छेद करब शुरू कर दीन है। हाँ भैया, छेद करब शुरू कर दीन है। अब भैया पहाड़ का मामला है ना, अब पहाड़ के अंदर का का है, माटी होई भैया, इमा लोहा होई, इमा, हाँ, हाँ, वो हुआँ बहुत, बहुत टाइम लगत है भैया। हाँ, और जौन है ई, जौन है मशीनें सब कोनो अमेरिका से आई हैं, कोनो कहाँ से आई गई हैं, हाँ, सब आई हैं भैया, सब काम शुरू है। अब भगवान चाहिए तो उनके जान बच जाई भैया। हाँ, संपादक भैया, सब भगवान के सहारे भाई, हम तो रहे थे। हाँ, करम करब आपन फर्ज है, सरकार आपन कर्म कर रही है, सारा सब कुछ कर रही है, बाकी तो सब ऊपर वाले के हाथ में है भैया। हाँ, वो चाहे तारे चाहे बोरे भैया, उनके आगे को है भैया। हाँ संपादक भैया, हाँ, और बताओ का हाल चाल है? सब ठीक है? हाँ, हमरे हियाँ सब ठीक है, ठाक है। और जौन है, ये बताओ, हमें का बताओ, तो हुआँ ऐसी गुजरात, उड़ीसा, ऐसी से बड़ा तूफान आवा, सब लोग अपन देखते बतलात रहे। हाँ, बताओ, तो यहाँ सूरत में हियाँ तो काल जौन हुआ, हाँ, गुजरात, सूरत में हियाँ, वैसी अहमदाबाद साइड में हियाँ और ऐसी उड़ीसा साइड में हियाँ, बताओ तो समुद्री तूफान बहुत आवा रहा है भैया, भूकंपों के झटका बताओ तो आए हैं हल्के फुल्के। हाँ, हाँ, बताओ तो हैं सब लोग भैया, समय बड़ा खराब आ रहा है भैया, हमें कुछ समझे में नहीं आ रहा है। हाँ, अब आदमी जौन है बिल्कुल, हाँ, जौन है वो घूम रहा है, ऐंठा ऐंठा घूम रहा है। हाँ भैया, और जौन समय जौन है वो कुदरत के मार बड़ी बुरी हो रही है, देख रहे हो भैया आप। हाँ, लेकिन को समझे भैया, को समझावे, को समझ नहीं आवत है। हाँ, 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 तो काल लौट के आए ना हुआँ से नहीं, हाँ, हाँ, फैजाबाद से। हाँ, अब का आए दुई प्राणी, हाँ, भी रुकी रही भाई, हाँ, हम कहा चलो ठीक है। हाँ, तो आए तो हियाँ आए, तो पता लाग हियाँ सब लोग गाँव बताएन कहन कि आज जौन है मिसिर हुआँ, जौन है वह है का नाम है वो मुख्यमंत्री वाला जौन हुआ था कन्या विवाह योजना वाला नहीं हुआ भैया। हाँ, बताओ, कहन उके भैया सब आज कार्यक्रम है, चलियो ना। हम कहा भैया, हम का कहन नहीं, जाओ चलो तो घुमा ले, बड़ा बड़ा, हाँ, कहन फिर हम कहा भैया तुम लोग जाओ, जो हाल होई हमसे बताया हुआ है। हाँ, फिर बाद में गइन हमहूँ, हाँ, देखा भाई, बड़ा मजमा रहा भाई, बड़ा मजमा रहा, बड़ा मजमा रहा भैया, हाँ, खूब व्यवस्था। हम वैवाहिक जोड़ों से रही सब, हाँ, टेंट फेंट सब गड़े रहे हैं भैया, हाँ, हजारन के भीड़ रही भैया। कोहू के साथे शादी हो रही, कोहू के साथे हो रही, कोहू के साथे हो रही, सब अपने अपने। हाँ भैया, सबके चेहरा खुशी है। हाँ भाई, हाँ, उनका जौन है सुहाग मिले जा रहा है, उनका जौन है धर्म पत्नी मिले जा रही है। अरे भैया, फिर देखा भाई, हुआँ हम हक्का बक्का रह गए भैया। हाँ, वो जौन गातरी परिवार वाले नहीं है भैया, गातरी परिवार वाले रहे, उनके सब आचार्य आए रहे, सब बेदी बनी रही भैया, सब बेदी पर दू दू चार चार लोग जौन है बैठ बैठ के जौन है, हाँ, सबके रहा और पूरा बढ़िया जौन है, हाँ, जौन है मंत्र पढ़ के सबके जैसे हुए चाहिए वैसे सबके शादी ब्याह भवा, भमरी घूमी गई, हाँ, सब कुछ भवा भैया, जौन हुआ था घर मा, वो सारे विधि विधान से भवे भवो। हाँ, और जौन है वो फिर हुआँ हमरे यहाँ, हाँ, तो हुआँ तो ये मंत्री जी रहे भाई, मंत्री, पूरी सरकारें रही हुआँ भैया, पूरी सरकारें रही, मारे पुलिस के रही दादा। हाँ, हाँ, जितना तुम नेता रहा, हाँ, भाजपा को सब छोट बड़ा नेता तुम हुआँ रहा भैया, मंत्री जी रहे, हाँ, मंत्री जी रहे, सांसद जी रहे भैया, अरे बहुत लोग रहे भैया। और बढ़िया जौन है, बहुत बड़ा रहा कार्यक्रम, हम वहाँ गए, देखा जैसे म्याला है भैया। हाँ, खैर, हमरे यहाँ मंत्री जी के तो जलवा है ये है भैया। हाँ, हाँ, जलवा तो है ये है भैया। और जौन है, देखा, खाई भी सब इंतजाम रहा चकाचक वाला। हाँ, हम सब लोग कहें, "चलो, मिश्री मारा जाए।" हम कहा, "भैया, राम कहा, हम पेट के मरीज हैं।" हाँ, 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 चले देखा हुआँ लोग भीड़ जौन है, बकरी ना भीड़ लाग रही भैया। हाँ, लूट मार मची रही सब। हाँ, हाँ, वीआईपी वाला अलग बना रहा, जौन है, ये जनरल जौन है, वो जनाती बराती वाला इनके अलग बना रहा भैया। हाँ, खाना के इंतजाम सबके रहा, हुआँ चकाचक रहा, कोनो कमी थोड़ो रही भैया। हाँ, खाना के व्यवस्था रही है, सबका जौन है, एक एक हियाँ वो जौन है, वो जौन हाथ में लेके चले वाला वो नहीं है भैया, में हियाँ, हाँ, वो पहियादार वाला बैग दीन गवा, उमा बर्तन रहे, हाँ, सामान सब रहा, हाँ, हाँ, प्रेस कुकर रहा, यह सब दीन गवा है भैया। हाँ, जिनके शादी भय, वो कन्या पक्षन के हियाँ दीन गवा भैया। हाँ, हाँ, हाँ। अरे वो रहे जौन का कहा उनका समाज कल्याण अधिकारी जो के माध्यम से सरकार यह योजना चला रही है ना भैया। अब यह योजना तो भैया जो सरकार चला रही है, यह गरीबन के लिए बिल्कुल समझ लो भैया, खैर वरदाने साबित हो रही है। हाँ, हाँ, वरदान साबित हो रही है। और जौन है, लोग शामिल हो रहे हैं, हिंदुओ शामिल हो रहे हैं, मुसलमानो शामिल हो रहे हैं। यहू में बतावत हिंदुओ रहे, मुसलमानो रहे। हाँ, हाँ, हिंदुअन के हियाँ आपन हिंदू रीत से, मुसलमानन के अपना मुसलमान वाली रीत से, हाँ, सरकार शादी करावत है और इससे बड़ा फायदा मिल रहा है लोगन के हियाँ। लेकिन एक बात है भैया कि ये जौन है, फायदा मिल रहा है और सरकार के जौन कार्यक्रम होत है, ये बिल्कुल हाईलाइट हो जात है भैया। हाँ, हाँ, लेकिन एक बात है, इमा जौन है, जौन लोग जौन है, एक वर्ग ऐसा है भैया, जौन कि इनके फायदा नहीं पावत भैया। हाँ, हर आदमी भैया नहीं चाहत कि समाज में भैया हम यूं बताए कि हमारे पास कुछ नहीं है, हम ऐसे अपन जौन है, हाँ, जौन है, इमा जौन है, एक वर्ग मही है, हर जात में है भैया, हाँ, चाहे छोटी जात हो, चाहे बड़ी जात हो, चाहे, हाँ, पिछड़ी जात हो, सब मा है, अगड़े पिछड़े सब मा है भैया। एक वर्ग है जौन कहा थे इज्जत हमार ढकी है तो ढकी रहा है भैया। अब तक सरकार से रुपया मिलत रहा, हाँ, तो जौन है वह रुपया अपने घर वाले रुपया में समझ के मनई जौन है मोछे ऊंची कर लियत रहा, हाँ, मोछे ऊंची कर लियत रहा, कोई जाने नहीं पावत रहा कि ये पैसा कहाँ लावा है। अब तो भैया हुआँ डुग्गी पीट के नगाड़ा बजा के भैया ब्याह हुआ थे भैया, हाँ, हाँ। अब हुआँ जाके मतलब अपने छे हुआँ ब्याह किहिन रहा हो, अरे, ई कोनो लायक नहीं है। अब वही समाज में हियाँ चल रहा है ना भैया। हाँ, तो एक वर्ग वही है जौन ये सरकार की योजना के कारण जौन है। हाँ, लेकिन सरकार की योजना भैया बड़ी बढ़िया है, बहुत बढ़िया योजना है। काहे से मतलब जौन है दानन में हियाँ जौन है कन्यादान का सबसे बड़ा सर्वोपरि माना गवा है भैया। हाँ, हाँ, अरे फिर जिनका शादी वादी भय रहा है, उनका सबका जौन है मंत्री जी आशीर्वाद दीन, हाँ, हाँ, उनके ऊपर जौन पुष्प वर्षा हुआ, मंत्री जी किहिन, सांसद जी किहिन, और जितने जने रहे, हाँ, एसडीएमओ साहब रहे, एसडीएम साहब रहे, सब लोग रहे, बीडीओ साहब रहे, प्रमुख जी रहे, सब लोग रहे, सब उनके ऊपर पुष्प वर्षा के उनका स्वागत स्वागत किए भैया। हाँ, उनके बाद हम चले आए भाई, हाँ, उनके बाद हम चले आए, जौन है, और हमका जहाँ बत ना कि ये हमारा बतवा कहूँ आगे न बढ़ जाए हो, भाई, हाँ, वीडियो बढ़ जाए तो दिक्कतें पड़ी। गाँव राम ठीक है, और खेते के बोवनी जौन है तो शुरू होइ गए है। हाँ, गेहूँ के बोवनी शुरू होइ गए है, सरसों के बोवनी शुरू होइ गए है। अब जौन है बस यही 10-15 दिन में जौन है सब बोए जाई है रबी, हाँ, रबी की बोआई होइ रही भैया। अच्छा, बोले चाले में कौनो गलती भई हो भैया ना, तो का सब लोग माफ कियो। अगर हमारे चैनल का अब तक सब्सक्राइब नहीं किए हो तो आप लोग चैनल के सब्सक्राइब कर लियो, हमारे वीडियो नहीं देखे हो तो देख लियो। हाँ, कौनो वार न लाग जाई। हाँ, अगर हमारा वीडियो देख लिया हो तो, हाँ, वीडियो हमारा देख लियो, अगर अच्छा लगे तो सब्सक्राइब नहीं किए हो तो सब्सक्राइब कर लियो। अगर सब्सक्राइब कर लियो है तो हमारे हर वीडियो को जरूर देखो, देखे के बाद अच्छा लागत होए तो उनका जौन अंगूठा वाला बटन जरूर दबा दियो। एक साथे हमारी तरफ से, हमारी घरैतिन की तरफ से, हैं, आप सबकी तरफ से हम आप सबके जौन एक बार फिर जौन है बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत शुभकामनाएं। जय गुरुदेव, जय माँ, जय।